ऐसे सुनो हे दखिनहा, जब तक बूढ़ा रही, जानियो, तब तक एक्के निबहा, नाई निबहा, तू बाँट के अलगे होइ गयो, हम बाँट के अलगे होइ गए। और यमहा बोली बिसेड़ी रोज रोज सुनावे वाली आदत छोड़ दियो, जानियो, ना तुम्हें हम बोली बिसेड़ी सुनाई और ना हमें परसिंद है। एक बात का नोट कर लियो। हम केहू का बोली बिसेड़ी नाई सुनाइत है, केहू का नाई सुनाइत है। हमही सब सुनावत है, हमार मर्द कमात है बहिरे, तो सबके करियज फाटत बाटे, सबके नाई यहाँ वहाँ टुकराही नाई करत है, जानियो। अब ये हुआ दखिनहा बोली बिसेड़ी वाली बात। अब बताओ तू कहाँ से बोलत हो, कहाँ तू निपारत हो? जहाँ से हम बोलित है, जहाँ हम निपारित है, हमें कुल पता है। अपने जमीनी में तू रहो, अपने जमीनी में हम रही। हमरे जमीनी में खबरदार गोड़ धरियो ना, एक बात का जान लियो। अच्छा, तू हमरे जमीनी में नाई आवत हो, और भतार काटा हो, कवन तोहरे जमीनी में हम आ हई? अब भाई हमार यहाँ से है, देख लियो, जानियो। अब यहाँ से हम कहीं केहू बाप का अख्तियार ना है, केको रोक लिया। जवन कहू तवन कहू, खबरदार जबान हुआँ से भरना। और बाप ले हमरे चढ़ियो ना, जौन हमरे ही दुआर चढ़ के हमें गरियावत हो तू। एक बात बताई दखिनहा, तू खपड़ी खुपड़ा बनवाए का लिहू बाटे ना, तोहरे बड़ा घमंड होई गया। मर्द तोहार चार पैसा कमाए लाग जब से, नहीं पहले इतना तोहरे बतकही नाहीं आवत रहा। ए जीजी हे, हमरे मर्दे के कुछ कहियो ना, एक बात का जान लियो, बहुत जनी भतरा काटो के धसक समाई गए, आग लाग गए, उनके परी गए, मरनी करनी परी गए। जब से हमार मर्द चार पैसा कमाए लाग और हम बनवाए लिहन घर खपड़ा कहिया और दुआरे पहिया हम पलस्तर करा दी, तो से बहुत भतरा काटिन के देख देख जरी जात हैं, जरी जाओ हे भतरा काटो, जरी जाओ, मरी जाओ। ऐसे हमार मर्द कमाई और ऐसे हम हाट बाजार करब, ऐसे घूमब। सुनो दखिनहा सुनो, बहुत कायदे में बोली था, हमार हाथ ना उठाए, नहीं तो अब्बे तुहैं हम फाड़ के बहाई दियब, अब्बे फाड़ के बहाई दियब। केहू भतार काटो और केहू दहिजरू पूत कुछ कह नाई पइहैं। एक बात जान लियो, हमार नाव चलत है, नाव बड़की जिज्जी हुई, जानियो, और फाड़ फूड़ के ना बहाई देन अब्बे तो तुहैं तू कह दियो वही लागे। बहुत तू मनबढ़ होई गई है, बहुत तुम्हारे दुआरे चढ़ के हमें गरियाइबा, गारी देबा, करानी बनाई देब, घरा भरे बीन बीन मारब। एक बात तू जान लियो। मारो, मारो, हम चाहित है, चाहित है तू मारो हमें। अब तू मारो, अब तू मारो हमें। हमें जब तक मारबो नहीं, तब तक हम डोलब नहीं यहाँ से। जानियो, मारो, हम तो चाहित है। और मार दे तो अब हथकड़ी लगवाई देई हम तोहरे। अब हथकड़ी लगवाई देई, अब तो चली जाओ तेरक भाई। हाँ, हम कोनो कम नहीं है केहू से, जानियो। हाँ, तो तू अब लई लियो, अब तू लई लियो हमसे। अरे मोरी मैया, अरे दादा, अरे भतरा काटी मोटके हम्मै मार डारे, अरे दादा यो। अरे हे भैया बहिनी लोग हे, अरे बेटवा देखा तू तो ही चढ़ाई दो दादा, नहीं मोटकी भैंसिया हम्मै मार डारी। भतरा काटो नहीं का, तहार रोज रोज का हम बोली बंद कई दिया बही लागे। क्यों भैया बहिनी लोग आयो ना छोड़ावे। ई भतरा काटी हमें बहुत कचुआए है, रोज हमरे छपरा है, हमरे घर नाई है, रोज ई बोली बिसेड़ी सुनावत है। रोज आज तो का मुंह पाछी के किनारे कई दिया। नहीं छोड़ाइए। अरे हम जाई तो यही लागे रिपोर्ट कई के आई। जाई तो सबका गवाही देख परी जितना जने देखत बाटे। अरे बाप रे, अरे मोटकी छोड़, छोड़, अरे छोड़ रे, मर जाई बेचारी, छोड़, छोड़, जल्दी कर। अरे बड़े जने छोड़ाई दियो, छोड़ाई दियो, हमार परनवा निकरी जाई दादा, करिया मचक गया हमार। अरे दादा छोड़ाई दियो। छोड़ो, छोड़ो, छोड़ो झिनकू बप्पा, छोड़ो तो, छोड़ो। यनका तू जान बेजान नाई देखत बाटे हो, और छोड़ावे जाई आई जात हो। छोड़ो, छोड़ो, आज हमें ना मारा, मेरे का एक हड्डी साबित नाई रह जाई। तू हमें मारी हो ना, तू हमें मारी हो, हमार करिया टूट गया है। हम प्रधान के लगे फोन करे जाइत है, हम प्रधान के लगे फोन करबे, पंचायत बटोरब। हेलो, प्रधान जी। हाँ, दखिनहा, हाँ, का होइ गए? अरे प्रधान जी, का बताई? मटकी मारी से हमें पटक पटक, हमार करिया एक हड्डिया टूट गया। प्रधान जी, हमरे घरे चला आओ। अरे, तो जैसे तोहरे चोट लाग है, तो डॉक्टर बुलाओ, हम आज का करबै? नहीं प्रधान जी, आओ, पहले हमरे घरे पंचायत होई। ये 1.5 बिस्सा जमीन ज्यादा लिए बाटी। जाने वक्त दिया करती, इनका कुल कुल करम हुआ तो देख नाव नहीं लेती। हमार पातर के मोहारा है, और इनका मोहारा ढेर बाटे, बेईमानी करे आई। प्रधान जी, आई तो का बंटवारा करवाए दो हमार। ओहो, आज तो तनी हम जरूरी काम करत रहेन। ऐसन कवन जरूरी काम है महू प्रधान जी, जौन तू हमरे घर नहीं आवत हो? अरे, गौवा में एक जने मर गए रहे, तो वनही यहाँ आई, वह उन्हीं के फोटो फेसबुक पर अपलोड करत रहेन। प्रधान जी चलाओ, यही फोटोया अपलोड कइ लियो। बोलावे, देखे तो कौन प्रधान जी का बोलावत ही, कौन प्रधान जी इनके काम में आवत है। आज हम इनके भगल ना छोड़ाई के छोड़ब हम। नास भए नहीं के, तू हमार हथवा छोड़बो कि पकड़े रहबो? अब कहो तो पकड़ के झटक देब, जाओ खेतवा में परो भदाक से थी। अरे यार, तोहार हथवा हमरे हाथे में है। पंडित जी कहिन सात जनम तक ही हाथ न छोड़े। पंडित जी खाली यह कहे रहे कि हथवा पकड़े रहो? पंडित जी तो यह कहे रहे कि मेहरारू जब खुश रही वह काम करे, तब काहे नहीं करत हो? अच्छा दखिनहा, बत्ता जरूरी है तो रखो, का करी, केहू के बियाहे में गए रहन, केहू के तिलके में जाओ, केहू के मुड़नी में जाओ, सभे बोलावत है तो सबके फोटो अपलोड करी थे फेसबुक पर भाई, तो उन्हें 10 मनई जाने कि हम एक्टिव है, सबके यहाँ आई जाइत है। ठीक है प्रधान जी, आवो। भतरा काटो, जतने तू हमें मारियो है, जतने तू मारियो है, वतने तोहर करनी बनवाई दियब हम। चार मनई पंचायत में बटोर के तू हम बेइज्जत कराई दियब। आही रे मोरी मैया, का कहे जिया खा बड़की जीजी का मारी है दखिनहिया पटक पटक। अरे निरहू भैया, ये कैसे का हुई गे हो? पूरे गाँव में हल्ला हुई गे कि मारपीट हुई गे? अरे यार, हम मौके पाई गए नहीं, आज उन्हें कचर दिहवत करे रे। बड़े मुश्किल से तो उठाए ना तो छोड़ी से, बहुत मारिस आज दखिनहा का। अरे निरहू भैया, तब हम्मै नहीं बताए पाए रहो यार, इतना देर में आन सारा मजा किरकिरा हुई गए। अरे नहीं के, वहाँ छोड़ाई हम कि जौन है तुका फोन करम बाजी। अरे निरहू भैया, इतना दिन वैसे सब अपने अपने काम में बाज रहा, कहूँ मार पिटैया नाई है, नाई तो रोज मनोरंजन हुआ करत रहा, कहूँ उनके घर से, कहूँ उनके घर से, कहूँ उनके घर से, ऐसा ही सब कटनी बिननी में बाज रहा, केउ नाई टाइम पाइस। अरे ए भाई, का होइ गया भाई, काहे झगड़ा कैले हो आज? प्रधान जी बताओ, हमार बड़ा घर है तो हमार बड़ा मोहारा हुई चाही। ये हमरे मोहारे के सामने छोट बड़े छपरा धई के आधा आध जमीन छकाए हैं। प्रधान जी बताओ, हमरे नाई घर दुआर है, हमरे छपरा है, तो ये बताओ हम अपन जगह पर जमीनिया छोड़ देई, अपन हिस्सा छोड़ दी, अपन घर बनवाई अपने जमीनी महिया, अब हम अपने जमीनी में छोट भरे कुरिया धरे तो हमार मोहारा बड़ा नाई रही? ये यही खरती प्रधान जी रोज बोली बिचड़ी सुनावत हैं कि हमरे खपड़ा बन गए, इनके छपरा है, इनके घर ही नहीं, दलिद्दर है, रोज पूछो। प्रधान जी बताओ, ये डेली डेली आपन मोहारा दुआरा चिक्कन नहीं करे, डेली झाड़ू मारी है और हमरे दुआरे के लंग लाई कूड़ा कई दे हैं। और जब हमरे एक ठो दो ठो नात बात बैठा रहे तब ये झाड़ू लगाई है। अब देखो दखिनहा, ऐसा है कि घर के नाप से मोहारा थोड़े होत है, जेकर जौन हिस्सा है तो उन हिस्सा के अनुसार चाहे केहू आपन घर बनावे चाहे खाली छोड़े रहे। अब तोहार बड़ा घर है, तोहार मोहरवा छोट देखात है, तो गलती तोहरे है भाई। जान गयन प्रधान जी, तोहे हम जान गयन, तू मुँह देखी करत हो, जानत हो ना कि हरियन ज्यादा वोट है, और हरियन एक वोट बाटे। अब हम जाई तो थाने पर रिपोर्ट करे। अच्छा, अच्छा, ठीक है, जात ही थाने तो जाओ भाई, केहू रोकी थोड़े। तो रुक जाओ, लेकिन हम एक फोटो ले ली, फेसबुक पर डाल दी कि आही पंचायत करे है गाँव में। हाँ, तो एक बात तू जान लियो, अब की प्रधानी महिया तू फेसबुक पर वोट मांग्यो, फेसबुक वाले तुहे देहैं वोट, जितइहैं, तुहे प्रधान बनइहैं, हमरे दुआरा आयो ना। अरे भाई, ऐसा है मोटका, तनी तुही बर्दाश्त कीन करो, जैसे बड़ी चोड़ी हो, छोटी है तो छोटकई कही जाती, तुम्हें अपन तो बड़प्पन जोगावे के चाही भाई। गाँव में तनी शांति बनाए के रखो। नहीं, नहीं प्रधान जी, तू नहीं जाने, ई दखिनहिया बहुत खराब है, बहुत बिसेड़ी सुनावत ही, पट्टई गारी देती है। यह साइड पच्छू टोला वालन के साथे रहती है ना, बड़की तिवराइन के साथ ही पाए है, बाकी और सब रहा चटकनहा, बड़की काकी, छोटकी काकी, इनके सबके साथ ही पाए है, तो आपन जात है साग पात खोटे, गन्ना उन्ना छिले जात है उन्हीं सबके साथे, तो आपन सीखत ही, तो आवत ही, बहु विधि गरियावत है। अरे प्रधान जी, हमरे दुआरवा के समनवा आलू बोए है, और भतरा काटी रोज जाती गरियावती कि हमार कान के आलुइया चोभियाई लई है। अब बताओ प्रधान जी, हम इनका आलू जाब चोभियावे? चौबे का आलू परा है, इतना बड़ा बड़ा खेत में हम जाई थे, वहां से चार आलू चोभियाए लाई थे भूजाई भरे। लेकिन कबहूँ नाई भयो कि इनके खेते में कर हम आलू चोभियाई। अरे भतरा काटी, ते जाती वहां से चोभिया लावत ही, हमें नहीं बतावत है। अरे मम्मी, ई कहाँ जात बाटू? तुहैं देखे तो दौड़ा दौड़ा आई तो लड्डू बाबा मामा अमरूद तूरत रहन। भैया, हमें मोटका मारी है, हम जाई तो एफआईआर करे थाने। अच्छा मम्मी, ई बताओ, बड़की अम्मा हुए, हमरे सबके इतना ख्याल रखती हैं, ठीक है, इतना मोहाती हैं, तो जाओ एफआईआर कर आवो, और पुलिस आवे और बड़की अम्मा के डंडे डंडा मारे लागे, तो तू ऐसे बैठ के देखबो? नहीं रे, केउ मारी कैसे, केकर इतना हिम्मत बाटे? खाली उन्हें समझाई दिया कि वो झगड़ा न करे। तब मम्मी झगड़वा तो तू ही करत हो, हम तो तुम्हें बिना उखाड़ समझाए ना कि तू गारी ना दियो, और गारी देत रही हो, वो तो बड़की अम्मा तुम्हें मारिन होइहैं। नहीं रे, मारिन, हमें बहुत मारिन। कहो मम्मी, वो बड़ी चोरी तहार बहिन हुए, जेठान हुए, अगर तुम्हें मार दीन तो तुम्हें ऐसन करे चाही? बताओ, ई गाँव में कितना बेइज्जती हुई, और तू अब नानी यहाँ रही तो नानी तुम्हें नहीं मारत रही हुई कोनो गलती पर? रह दियो, अब जाई त घरे, मर काटू, नहीं जाब हम थाने थूनी। देखो भैया, ये कहत है कि हमरे मम्मी के कम बुद्धि बाटे। देखो, समझ गई तुरंत, अब जइहे घरे। और सुनो भैया, बहिनी, बाबू लोग, आपो सब छोट छोट बाती खातिर झगड़ा बवाल ना करो। अगर बड़ा कुछ कह दिए, छोट हो तो बर्दाश्त कर लियो।